अरे हमार मैया, अरे हमार दादा ए, अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे दादा, एतना बोखरवा है कि हमार परनवा निकरा जात है रे दादा। कहाँ चला गए रे कलुआ? ए कलुआ, अरे मोरी माई रे दादा, अब तो हम बचब नाई। अरे दादा, हमरे ऊपर चाहे तो चाय धई दिए, पाकि जाई। अरे मोरी मैया, ए झिनकुआ के बप्पा, देखो ले हाल, पता नहीं कानी कहाँ चला गए भतरा काटिन। ललकी दखिनहिया कौनो नाई देखाई परत हई। हम होइत तो पहुँच जाइत अबलिक, जैसे तनिको भर दुख विपद सुनित तैसे। लेकिन भतरा काटिन हमरे जब कुछ होवत है तो ऐसे बगलियाए जाती हैं। हींच हींच बियाड़ा खेते में हमें खूब लथेरिन रे दादा। अरे मोरी मैया, अरे दादा, अरे मोरे बप्पा रे बप्पा, मुड़वा भर फाटा जाता है। बड़की अम्मा, का होई गए? अरे हमार भैया, काव हम बताई दादा, कल्हिया वही बियड़वा खेतवा में सुखे रामपुर वाली ललका दखिनहा हम यस लथेरी, यस कनई छोपी हमरे हथवा गोड़वा मुड़वा पहिया कि का बताई। आज हम परी हई, मरत हई, बुखार एतना तेज है। अरे हमार भैया, चला जाते अपने बड़के बप्पा के बोलाए लउते, चला जाते राजू चाचा के बोलाए लउते, दुइ खोराक दवैया देवाई देते ददई। बड़की अम्मा, या हमरे गुस्सा लागत है, नहीं तो जान लियो तू। सुखे काका के ऊपर अब तो हमार देह पर जरी गवा पूरा। हाँ, उनका हिम्मत नहीं है कि तोरे गोड़े से उनका नजर मूड़े तक चला जाए, लेकिन अब देखो, तोरे मूड़े पर कनई लगाई दी। हाँ, हमार तो जान लियो एकदम अब दिमाग खौला है। अरे हमार कल्लू बेटवा, सुखे हमरे मुड़वा पे लगाई नाई हमार बच्चा, लेकिन चालाकी एमहा उनहू के रहा। वह आई के हमरे आगे खड़ा होई गे, कहिन, "भौजी, अब की हई धान बैठवाओ, हऊ धान बैठवाओ, यस करवाओ, वस करवाओ, बड़ा पैदावार है।" हम जानी नाई पाएन, पछवा से दखिनहा ललका रामपुर आई वाली हमरे ऊपर कनैया बहाई दिहिन, गिराए लई गई हम्मे वहीं। सुखे जब अगवा ना होते ना, तो हम तीनों जनी के पकड़ के रबद देइत। लेकिन का कही हमार बच्चा, वहीं हमरे पकड़ी जुकाम बुखार। एक तो पहिले से हमार हालत खराब रहा, एक तो फिर हमार हालत खराब होई गए दादा। का बड़की अम्मा, सबका तो बतावा जाता कि जब खांसो तो मुंह पर हाथ लगा लियो, और तू भक्क से दी वैसे खांस दी, हाँ, नहीं तो मगवा खड़ा रहन। अबे जरा पूत, कौन तो हमरे खांसे उड़ गए, का मुंह पर हाथ लगाई ले? एक तो अपने दुख से मरी जाई थे, कानून है सिखावे दुनिया भर का। अब बड़की अम्मा, जैसे तू खांसत वांसत है ना, तो जो अंदर के कीटाणु रहते बाहर निकलते तो फैल जाते। तो यही मारा ही ये खांसे वांसे मुंह पर हाथ लगाई ले चाहिए। भागी जाओ यहाँ से, नहीं मारा बब्बे और उज्जर होई जाबो तुम, हई जावा माई लेके चली जाए। मने हमरे अंदर कौन कीटाणु, कौन बीमारी भरा पड़ा है? मरी कटऊ नहीं का, हई जा कटऊ। हम नाहक कह दिहन, कहते बाझ गए दादा। अरे अब कीटाणु दिखाई पड़ी है। अरे तब जब नाई दिखाई पड़ते रहे हई जा कटवा, तब का बात कही करे है ते? भाग जा, भाग जा, अच्छा भाग जा, भाग जा। हमरे दुख मा है ना भगवती माई, इधर हाल चाल हमार लिए। इनाई कहते लाओ तई भर हाथ गोड़ मोड़ सोहराई दे, पिरात है, फाटा जात है। आए है बात कही करत है, तब से हमें और चीज आए है। अब बड़की अम्मा, ई कौन बात हो, जौन चीज दुनिया में दिखाई पड़े वह मनबो, ओकरे अलावा और कुछ है ही नहीं है। हाँ, जौन हम अपने आँखी देखी था वही पर विश्वास करी था। चलो जौन तो मार वही लगे था ना कोनो और फूट जाई। अब बस बड़की अम्मा, बस एक सवाल, लास्ट सवाल। अरे जौन पूछे को पूछ ले बच्चा, हमें कचुआव ना। और एक तो हमार मन कहत है गरम गरम चाय पियाई दे के अदरक डाली के, तो तनी हमार जियरा साफ हो ही जाए। अब बड़की अम्मा, ई बताओ, तोहरे दिमाग है? हई जा कटऊ, मरी कटऊ, मने हमरे दिमाग ही नाई है रे। अपने आँखी देखियो है? अच्छा ये भाग जा, भाग जा, भाग जा बचवा, भाग जा। हमार तबीयत बहुत खराब, हम बहुत दिक्कत में हई। चला जा, दिमाग ना खराब कर, हमार दिमाग के दही ना कर बच्चा, चला जा, चला जा, नहीं तो बस सोटवा उठा के सोटहार दिया, चाहे हम निहुरे निहुरे मारी तो का। अरे बड़की अम्मा, जब तू नाई देखी तो तू विश्वास ना करो ना, तो तोरे दिमाग में ना तो दिमाग के दही कैसे होई? अच्छा भाग जा, भाग जा, भाग जा से, भाग, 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 तो हमें पकाई दी है। एक तो हम तबीयत से मरी जाइत है दादा, हमार तबीयत बहुत खराब है, लागत है अब हम नाई बचब। हे भगवान, हमें लइके ना जाओ प्रभुनाथ, नहीं तो हमें झिनकुआ के बप्पा ना यहार वहार, यहार वहार, यहार वहार बेगाना रही हैं और घर क धना कुल बर्बाद कई रही हैं वह। अच्छा, ई बात है। तो बीमार हो तब तो बड़के बप्पा आज गावत झूमत जात रहे गोबर मूड़े धरे लिए वहाँ स्कूल कलम फेंके। तब उनके खुशी ठिकाना नाई है। हे भगवान, भगवती माई, समय माई, काली माई, डिवहार बाबा, पच्छुक समय माई, पोखरक समय माई, जिगिरियक समय माई, बरगदहिक समय महारानी, काली महारानी, पोखरक समय महारानी, हमें ठिकवाई दो जल्दी से। अरे मम्मी के फोन आई गवा। हेलो। हाँ, हाँ बच्ची। भौजी नमस्ते। ना, नमस्ते बच्ची, नमस्ते। और बताओ का हाल चाल है? अरे भौजी, हाल चाल सब बहुत बढ़िया है। धान वान बैठाए के निपटि गवा, ठीक है। लड़कन का 10-12 दिन का है छुट्टी गर्मी की वजह से, तो सोचेन ना कि लड़कन का लियाई ली, लेके चली आई, आपन रही वहाँ 10-15 दिन जौन रह पाई तवन। हाँ। हाँ, हाँ, बच्ची, वो लड़कवै कुल है सथवा तोहरे ना, सुनित है, चिल्लैया कुल किहे बाटे, खड़बड़ खड़बड़ किहे है। अरे भौजी, अबकी छुट्टी रहा, तो सोचत रहन कुलहिन के लइके चली आई। का करी, छोड़ दो हमार भौजी, कहे के नाई चाही ना, बड़ा बड़ा हनाय आवत है। केउ कहीं हमार कुछ हेराई गया, तो केउ कहीं हमार कुछ हेराई गया। अब कहे के नाई चाही भौजी, टोला भरे के सामान ढोए के लाके हम घरे धई दिए थे। अरे हमार बच्ची, अरे हमार बच्ची, तू जान लियो हमरे दुखा में एकदम शामिल होई गयू। अतना हालत हमार खराब है कि एक लोटा पानी देवे वाला केउ नाई है, जानी परी छटपटाइत है कि एक टिकिया दवाई, एक लोटा पानी केउ गरमाए के दे दिए। हमार बच्ची, 15 दिन नाई आए के तू 30 दिन रहो दादा, कम से कम दोनों टाइमिया हमें एक कवर रोटिया तो बनाए के दे देबो, हम खाए लेबे। हाँ भौजी, तो दवाई वाई नाई लिहो? अरे बच्ची, दवाई लिहन है, लेकिन कौनो फायदा नाई है, एक पैसा का फायदा नाई है। पछाड़ी कम से कम 15 खेप गोबर परा है, वहर हौदी काच के वहर परा है, तना भिन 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 कुल घर दुआर होत है कि काव कही, कम से कम 10 सेट कपड़ा हमार परा हुई। तोहरे भैया के परा है, नाई धोवा है, बर्तन सुतारे नाई माजा है, न दुआरे झाड़ू लाग बाटे, कुल जल बल ऐसे परा है। सुबेरे तनी भर चाउर निकाल के पछुआ लीन ना, बनाई लीन ना, रोटी तक नाई बनाई दीन कि हाँ रोटी तक बनाई दे दिया। मारे बुखार के हमार जीव जात है। बच्ची, चली अउते ना, राम दे बताई तो हमें बड़ा सुख होई जात। रहत रहे वसनाई, लेकिन कम से कम हईबे देबे, बरे बीमारे तो करते ही रही कुल काम। हाय रे हमार भौजी, हाय रे दादा, को कही हमार करेजवा ऐसे निचुआहत है, ऐसे निचुआहत है कि का बताई। मना कहत यही लागे हम उड़ी के पहुँच जाई। अपने भौजी के कुछ सेवा बरदसवा कई दी, हमार भौजी ठिकाई जाती। लेकिन अब काव कही हमार भौजी, वही हैजा कटऊ, अब काव कही, वो ड्यूटी बाटे। हाँ, हमार जीजी जैसे आवत है ना, जैसे कही है कि जाओ, तैसे तुरंत हमार भौजी हम आई जाबे। अब चार ठो भैंस है भौजी, कहे नाई चाही केकरे सहारे छोड़ के आई। अरे हमार बच्ची, हम तो कहित है तू कोशिश कइ लो हमार बच्ची, आ जाए, चली आओ। कहा तो भेज दे रामदयाल के ठेलियावा भेज दी, अवन के ऑटोवा भेज दी, हम चली आओ बच्ची, सब लड़कन बच्चन लइके। ना, नाही भौजी, साधन कैसन कोनो बात नाही है। निहोरे ऑटो रिक्शा लेके आई ना तो उनका तो मिल जाई। ठीक है, बस यह है कि वो आई जाते तो हमार जरा निश्चिंत हो जात, घर आपन रहते तब वही लागे हम वहाँ रह आई तो महीना खान रहित हमार भौजी, खूब सेवा बर्दाश्त करित। हाँ, जाओ हमार बच्ची, तू दूसरे के साधन का गोरते हो। अब हम सुखिया भैया के भेज दिया थे मोटरसाइकिल लेके, दो तीन लड़के ना तुम्हें बैठाए लइहैं, और फिर दूसरा खेप उतर जइहैं, दूसरा जने से बैठाए लइहैं। अरे हे भैया, हे रुका, रुका, तुही से कुछ काम रहा। हे भौजी, अच्छा रुको ना, हम तनी उनसे बतुआई ली, बहुत जरूरी काम रहा, कुछ पैसा वैसा लेनी देनी की बात रहा। बताओ, बझाई ली ना, अभी तक दीन नहीं, तहार नंदोई दिहे रहे नहीं 5000 रुपया। सोचत रहे हम दे देते तो वो लेके चली आई। रुको भौजी, अब बात करी हम तुमसे। अरे बड़की अम्मा, समझ में कुछ नहीं आए हमरे। ये बुआ की तो बहुत मोहाई गई, कहा थी आई जाई तहार सेवा करे। बताओ ले हाल, ये तो हमरे बिल्कुल सर के ऊपर से उड़ी गए। अरे मोरी माई, भगवान के लाख लाख शुक्र है, जौन हमें यह समय बीमार कइ दिहिन। वो आवत रही, आवत रही करे मारा, आवत रही आपन चार दिन उलरती, खाती पीती, घूमती, हमें फरमाइश जनौती, हई बनाओ, हऊ बनाओ, हऊ बनाओ, हऊ बनाओ, हऊ बनाओ। और हमें दौड़ाए रहती दोनों तीनों जनी मिल के। और चार चार ठई लड़कियां लेके आवती, उनके केहू गाँड़ धोए के, तो केहू नाक पोछे के, तो केहू कुछ करे के, तो केहू कपड़ा धोए के, तो केहू खाना दिए के। इन सारा दिन हम दौड़ित मरित, जानियो। अब हम कह दिया है ना, अब वो अइबे रही हैं तो ना आई हैं। हाँ, कि ऐसा ना हो जाए तो काम करे के पड़े। अरे कलुआ, भगवान भगवती माई जौन करथिन तौन बहुत ही अच्छा करथिन बच्चा, बहुत ही अच्छा करथिन। हे देवी दुर्गा महारानी, अगर हमरे मुँह से कुछ गलत निकल गया होई महारानी तो का माफ किहो देवी मैया। हाँ बड़की अम्मा, आज जो तोहार तबीयत ना खराब होत ना तो तू पड़ जाती लपेटा में हिया। अरे भैया यार, पंचमी आई गए, फिर रक्षाबंधन आई गए, फिर का बोलत हऊ, बसंत पंचमी आई गए, नवा वावा वाला। अरे कुल होए हवाई जात तब वही लागे वो खिसकती कहूँ महीना दुई महीना महिया। अरे दादा, हमारी ही 84 रहत गर्मिया महिया। और ये तो नहीं, नहीं, सुबेरे चाय नाश्ता, फिर दोपहरिया दाल चावल सब्जी रोटी, फिर 3 बजे वन्ने कुछ अकौड़ी पकौड़ी, फिर रात कहिया डिनर बढ़िया मस्त चाही। हाँ, दौड़ाए रहते नहीं, एक काम न करती, न अपना कपड़ा लत्ता तो धो पर सबके। लेकिन बड़की अम्मा एक बात और है ना, एगो खाना पानी एक बतिया सुने भूखिया तो हमहू लाग गई। और बड़ी भूख लाग है, करी तो का करी, कुछ खाए पिए मिली उली? कल्लू बेटवा, हम पहला में बताए हन कि भगवान जौन करत है तौन बहुत ही अच्छा करत है, तो यही वजह से हम कुल चीज से फुर्सत पाए है। कल्लू बेटा, खसक ले यहाँ से, नहीं तो खाना तुहाँ बनावे पड़ी। है कल्लू भैया, है कहाँ जात हमार पुतऊ? आयो है तो ना हो तो दू ठो रोटिये सेंक दे, चाहे खिचड़िये बनाई दियो। बड़की अम्मा ऐसन है ना, सोचत रहन ललका हियाँ जाइत देखित खाना न पाइत तो ले आइत। काहे से आज 4-5 दिन हो गया हम नहाए नहीं, नहाइत बहुत बुरा है। अरे तो नहाए नहीं हो तो का होई गे, बनाई दो बच्चा, कौन तू पतुआ हो? अरे बड़की अम्मा जौन मेर झौलाइन झौलाइन गन्हाइत हई कि का कहीं बैठा रहे खाए 3-4 बूंद खाना में चुई गे पसीना। अतना दलिया हम बगलियाई नहीं करेन। अच्छा चली तो ना बड़की अम्मा, देखी ललका काकी कुछ बनाए हो तो ले आई तुम्हें खरती। जाओ बच्चा। बाप रे बाप, जान बचा लाखों मिला। चली देखी ललका काकी काव काव बनाए हैं, नहीं बहाना हमहू पाई लिया। भैया बहिनी बाबू लोग, बीमारी सुन के पहली बात तो केहू अइहै नहीं, दूसर हम सबका आजमाई लियबै, तीसर हम रक्षाबंधनवा तक लेट के आरामो कइ लियबै। केतना बढ़िया प्लान हम सोचेन, तनी कमेंट कइके बताओ तो। हे भैया बहिनी बाबू लोग, तोहरे सब केउ ना बतायो हो, बहिनी लोग तो हमार केउ नहीं बताई, भैये लोग है मुरहा, ये सब कमेंट कइके बताई दियत है, हमार बहुत बात ये सब बताई दिहिन बात है, हमार भंडा फोर होइ गया है। हर केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। वाह, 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 छोटकी भौजी, क्या कमाल का गाती हो भाई। और जाओ बड़े जने, तू हमें भौजी काहे कहत हो? भौजी नहीं, हम छोटका भौजी कहने भाई। हाँ। अच्छा भाई, अच्छा, तो मामला यहाँ तक है। देखो ललका सुखवा आवत है, एका सारे के बैठे रहे दियो। जहाँ जहाँ हम बैठी थे, अलबदा सार वहाँ पहुँचत है, हमार कट्टी कराई दिया था, अपना बैठक कर लिया था। आ जाए दियो बड़े जने सुखिया भैया, कवन बात है, तो सदाबहार आदमी है। हम तनी इनसे व्यवहार करे माते राखी थे ना, कि तनी कामे आई जाते, कुछ नहीं तो भर बाजारी जाए भय, नहीं कुछ औराहा चौराहा से लावे भय, नहीं खेते बारी कौनो काम आई गए तो कह दियो तो सुन लिया थे। यही के मारे हम इनसे व्यवहार राखी थे। मने हम मर गए हैं, हम नाई है, हैं? कौनो सर सामान लावे का? अरे नाही निरहू भैया, तू जिंदा हो ल्यो दादा, तू मर जाबो तो गांव भरे में मेहरारू खर्चा कैसे चली? देख सुखवा, मजाक के बात नहीं, समझे? मजाक अपनी जगह, और कुल हम बर्दाश्त नहीं करत भाई, कुल मेरी बात समझो। का गांव भरे के मेहरारू का हम और कहूँ बैठी थे, खाली ललका यहाँ बैठी थे बस। अरे चुप रहा निरहू भैया यार, मर्दवा सामी, तनी होते खुश को हमहू बैठी। जाने अभी का बता, सोहिना ओहिना का महक हमरे नाके ते चला गए तो हमहू सूंघत सूंघत चला आयन। अरे सारे, तोर नाक कुकुर के नाक होइगे का रे, कि गौवा भर में चाहे जौन सूंघ लेती, कहाँ का है? निरहू भैया बताई दिए, जैसे तोहार आँखिया ना गिद्धे का आँख बाटे कि कहूँ सुन्नर मेहरारू देखत है, तहाँ तहार धरना होइ जात है, वैसे हमरो नकुनवा है जाने, हमहू सूंघत सूंघत पहुँच जाइत है खाई पिए चीज के लगे। अरे सुखिया भैया, कवन हम सुन्नर बाटी? अरे अब तनी आई जाते बड़े जने, बैठ उठ जाते तो अच्छा लागत है, बोलित बतुआइत हमहू है, मनमौजी आदमी है। अरे ललका भौजी, हुए चाहे जौन ना, गौवा भर में सबसे सुन्नर तो तू ही है यू। अब ये देख लियो, दखिनहा हियाँ तो नहीं जाते कि कहियो दखिनहा हियाँ जाए के बैठी जाए। के ललका के लगे आए है, ललका भौजी बहुत पसंद ही है ना। अरे सुखे भैया, बैठो, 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 कुर्सी ले आई तोरे लिए, रुको हम चाय बनाई थे कड़ी पत्ती डाल के। अरे ललका भौजी, तू काहे परेशान बाटिउ? तू जौन बनावत है, तौन बनाओ, खाई के मारा हमहू आयन बाटे। या नहीं तो हम धकिया आए के बैठ जाबे यही खटिया पहिया। ए मंतरी हे, ओत्ते हो तनी, ओत्ते हमहू बैठी। सुखवा मान गए, तै है सारे गिरा मनई। हाँ, ललका के तारीफ करे फूल कुप्पा होइ गई, तै आपन जौन जुगाड़ लगावत ही ना, जहाँ जहाँ बैठक करी थे, ठीक नाई है। निरहू भैया, जब पुरबहा हियाँ हमरो बैठकवा रहा ना, तो तुही हो, हमें छड़वाई कहिया अपना बैठक कैली हो। आ खूब चाय पकौड़ी कटत रहा, खूब ले गौरा चौकी बभनान घूमत रहो, गिन्नी नगर घारी घाट बाजार करावत रहो, भुलाई गयो आपन दिना। सरऊ, हमारे एहसान मानो। हाँ, लड़का के बैठा नाक पोछत रहो, भुलाई गयो, गुलामी करावत रही तुमसे, शादी ब्याह तोहार नहीं होए देत रही। एहसान मान सारे, एहसान। हम जान ले अपन कुर्बानी दे देन तोरे लिए, समझे? अपन बैठक करके तो तोर बैठक छोड़ा पाएन। अरे निरहू भैया, वह तो हम सोचित है कि एहसान फरामोश ना होई हम। अब देखो, तू हमें खरती हर जगह कुर्बानी देत रहो, तो अब हमहू तो दे चालू करेन है। अब जहाँ जहाँ तार बैठक रहत है, वहाँ वहाँ हमार कुर्बानी रहत है। अच्छा, लमे बैठ, ओ काने पर से हाथ हटाओ तो, हटाओ, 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 झौला ही ना होती सारे, नहाए नहीं महीना भर। अरे अब खिसियान बिलरिया खम्हा न नोचे, ठीक है, बताओ, हम भले नाई नाई करवा बदली थे, ठीक है, लेकिन कपड़वा तो बदली लेई थे दूसरिया तीसरिया। अब नहाई तो रुआ जाए दोनों टाइम, जाने चाहे जाए हमें पोखरम नहाए के पड़े, तो हरिंग आई नहाई कि ठंडी आई जाए तो 6 महीना पानी न पड़े, बड़की भौजी रगड़ रगड़ नहुआवे बान्ही के। का रे सुखवा, बाथरूम में नहाओ तो मानित है कि नाइकर निकाल के धइ लियो और नहाई के फिर उहे पहिर लियो भाई, के रोज छाँटे, ये तो हमहूँ कइ लीत है। लेकिन सारे तो पोखरवा में कौनी मेर नहात ही रे, पोखरवा में वैसे कूद जात ही? नाई समझो, यक नाइकर फटहा फटहा हमार वही पोखरवे में धरा रहत है। हम ओका वही नहाइत है, वहीं फिर निकाल के धइ आइत है, आइत है, कपड़ा हम बदल लियत है। अरे सुखे काका, कच्छवा तू पहिरत हो? अरे वैसे तो हम रगड़ रगड़ भैंस नहुआइत बाटे। अरे सॉरी, तबे तो हम कही कच्छवा काहे हमार फाटत जात बाटे। अरे देखेन कल्हियाँ दुइ तीन बिल भय रहा फाट रहा, और आज गएन देखेन तो पाँच छः सात बिल भय ढेर फाट है। सरऊ नहीं का तू ही वका हमार कच्छवा यूज करत हो। बहुत बढ़िया कल्लू, बहुत बढ़िया। चल अच्छा है। अब ये सरऊ भैंसी के दुहावा हुआ अच्छा अच्छा पहिरे। मालिक कहूँ जब फाट है तो काहे नहीं फेंक देती रे सुखवा? सुनो ललका भौजी, सुनो, ये चले हम्मे शिक्षा दिए कि हम कच्छवा बदल ली। अपना नाई देखते, जो कहूँ जात आवत हो, फटहा मोजा पहिन लेते हो, धोए को तो गोड़ ना, तो नीचवे से सरकाए लेते, ऊपर कइ लेते, और ओकरे बाद धोए के फिर सरकाए के पहिन लेते। हम एक दिना कहेन तो का कहते, "रे सारे जूतवा में के देखे जाता है?" सुन लिहन भैया, सुन लिहन, दोनों जने सुन लिहन, कितना मक्खी चूस हो दोनों जने। अच्छा हे भाई हे, तोहरे सब यहाँ बैठ के बतकही किहे बाटो। बड़की अम्मा बीमार पड़ी, छटपटात है, कच्ची मछरी ऐसन, जाने कि नहीं? लाओ, लाओ, काका, कुछ बनाए बनाए हो तो दे, लेके जाई फट से, उन्हें दे, दर दवाई दे, जानो? इन्हें बड़के बप्पा के तो कोनो टेंशन रहत ना है कि कोनो टेंशन रहे, जहाँ साँझ वहीं बिहान इनके रहत है। अरे बाप रे, ई का भवा बड़की जिज्जी कहिया रे? अरे दादा, कहिया धान वान बैठा के आवा, हम जायु नाई पायन। आज उठन कुल काम वाम करे लागेन, आजो नाई जाए पायन। ई का भवा है? ओते चलो सुखे कक्का, बैठी तब बताई। हाँ, आओ सब ही बैठ जाओ, बस खटियो टूट गया, दूसरे दिन ललका ही अहू लाग न रही। अरे तो आपन तख्तवा धरवाई दो, में कौन बड़ी बात बाटे? आखिर परा रहत है दुआरवा पहिया, भीजत है शायद। अरे सारे गेहूं धान हुए, बोरा में भर के लग धई जाई, तख्ता हुए। जौन घर के चीज, देखो भाई, घर के जानकारी वाली चीज हम कुछ नहीं कर सकित है, ओका हम छुई नहीं सकित है। हाँ, बाहर बाहर जौन हमार लावा हुए ना जानकारी है, वो है हम कह पाई भाई। नाही बड़े जने, तख्ता के कोनो जरूरत नाही बाटे। हाँ, खटिया धरा तो ऐसे चार जने आके लद के बैठा रहत है, पता लागे तख्ता धे उठा तो आठ जने रोज लद के बैठा रहिए। हाँ, हम अपने घरे कोनो मजमा नाही लगावे, सबके सीधी बात। सुखवा, तहीं सुनावत है, चार जने आके बैठा था खटिया पर। उठ चल, निकल यहाँ से। ऐसा है ना निरहू भैया, हम सुनाए उनाए नहीं जाई थे कि सुनाई दे क्यों हम चला जाई, जब क्यों हमार नाव लेके कही तबे हम जाबे, जाने? अरे नाही सुखे भैया, तोहरे पाँव काम नाही कही, तोहरे पाँव तो घर ही के मनई हो, हमरे हर सुख दुख में काम आवत हो। बड़के बापा यहाँ से चलबो करबो कि हम जाए बताई बड़की अम्मा कहिया कि वहीं बैठा है, सुनत नाही है। अरे बैठा रहन, हम अपने मारे नाई बैठा रहन, वो नहीं मारे बैठा रहन कि अब कुछ बनत वनत तो ले ली, तो ले जाके दे दी, खाई लेती, बिना खाए कौन मेर दवाई खाई है भाई? भाई कुछ खाए के तो चाहिए। नहीं, नहीं, बड़े जन हम लइके चलित बाटे। हम ये सोइना सोचत रहने तल लेई और चाय बनाई लेई। ठीक है, दो ठो रोटी और सब्जी ले ली, तब लगे चली। ललका भौजी, हमहू चलित बाटे बड़की भौजी के लगे, हमरो संतिया ले ली, वहीं चाय नाश्ता होई जाई। हाँ, ठीक है भैया, वो तो सबका खरती लेके आए। खाली एक कलवा खरती ना लेके आई थे, तो चार घरे खाएन होई। बताओ, लड़के के साथे अन्याय, सुबह से हम 15 घर पानी आए, क्यों पानी नहीं पूछे, चाय का देई? हाँ, तो सारे तोर करनिया ऐसे है, जहाँ बैठबे तेकरे घरे आग लगाइबे, तो तोका के पानी पूछी? सुधर जा अभी से रे कलुआ, नहीं भूखन मर जाबे कहियो। तो बड़के पापा सब ये कहत है कि निरहू के भतीजा हो, निरहू के भतीजा हो, जैसे वह तैसे ये हुई। यही नाते क्यों नहीं बैठे देते हमें? हाँ, चल, चल, ससुर नहीं के हमार दोष आए है दिए। हम का करी तोरे पीछे कहाँ कहाँ जाते? चलो, अच्छा, चलो, चलो, घरे चला जाए। बाप रे दादा, खाई लेन अब जाए के पेटन तनी तिहा भवा। बाप रे दादा, यह बीमारी के बहाने में तो हम सही बीमार होइ जाइत। हाँ, देखावे खातिर खाली आधी टुका खाए परत रहा, सब घेरे बैठा रहत रही, जैसे तनी भर खुसकिन तैसे हम दोहज दिहन पकड़ के हियाँ चार पाँच ठो रोटी तली का फरा चाय नून मरचा। अब इतना न खाई जाई। निरहू भैया, एक काम करो ना, हम तो कहते दर दवाई इन्हें कुछ खवाए पियाए दियो, ओकरे बादे घर से निकरा जाए। अरे बाप रे, आवत है, एका कुल झटपट हम धई के लेटी दादा फट से थी। अरे दादा, अरे माई रे, अरे दादा। अरे भौजी, का होई गे? लागत है बहुत तगड़ा तबीयत खराब होई गे का? अरे भैया, न पूछो, बहुत हालत खराब है, लागत है अब हम नाई बचबे। अरे भौजी, तू परेशान ना हो, ललका भौजी बनाई के कुल चीज लावत हैं, खाना खाओ, ओकरे बाद दवाई खाओ। जरई जाए, आग लगे, धुआं फूटे। दबाए दबाए पाँच सात रोटी खाई लिहन, उतना फरा ठूस लिहन, एक गिलास चाय, अब ये कहा थे कि ले आई कुछ खाई लियो। कौने पेटे में खाई जाई दादा? अरे नाही सुखे भैया, हे कुछो नाही खाब हमार भैया। अरे अंजा उंजा ताके का जियरा नाही कहत है रे मोरी मैया, लागत अब हम बचबे नाही करबे। हाँ, पता नाही कौन भगवान हमें लपटियाई गए। हाँ, बड़की अम्मा, ई बताओ, तहार करिहइयाँ तो नाही पिरात है? हाँ रे भैया, करिहइयाँ तो पिरात है बच्चा। अच्छा, और ई बताओ, तहार गोड़वा के एड़िया तो नाही पिरात है खूब तेज? अरे हमार भैया, उहे तो पिरात है दादा, चली नाही पाइत है हम मोरी मैया। हाँ, और ई बताओ, तहार डखवा तो नाही पिरात है, ई दहिना डखवा खूब तेज से, अंधाधुंध? अरे भैया, डखवा तो ऐसन लागत है आपन हुअबे नाई करे, टूट के अलग होई गए रे दादा। हमें ऐसन नाई जाने रहन हमार बचवा। जाने बड़के बप्पा काहे पिरात है? तू तनिको केयर करते नाई हो, उ गड़हा वाली चुड़ैलिया पकड़े है। अरे मोरी मैया, ई तो और एक एक चीज नया नया उपाज के बैठ जात है। कैसे हम कही कि हमें कुछ नहीं भय बाटे? भौजी, एक काम की तो करी कि तो पहले चला जाई ओझा बोलाई लाई, देखाई सुनाई, तब वही लागे तहार दवाई हुआ, तबे दवाई फायदा करी। अरे नाही भैया, ओझा सोखा ना जाओ बोलावे, घर में 1 रुपया नाही है। अब तुरंत कहीं इतना पूजा चढ़ी, इतना यहाँ चढ़ाओ, इतना वहाँ चढ़ाओ, इतना फल फ्रूट लाओ, इतना सामान लावे कहे दादा, कहाँ से कुल दई जाई? रह दियो, हम तो कही थे ना हो तो दू टिकिया दवाई ले आओ, डॉक्टर वॉक्टर का बोला के लेके आई, वो पैसा एक नाही है। नहीं, नहीं, परेशान ना हो, बस जाई थे डॉक्टर का बोलाई थे, बस तीन चार सुई जहाँ लगाई ना तड़ताबड़, काइन का एंटीबायोटिक और काइन का ताकत और पता नहीं काव काव, टन टन बिल्कुल अब्बे दौड़े लगबू, परेशान ना हो, हम आई गए ना, अब्बे बोलाई थे डॉक्टर का। इन्हें भगवती माई लइका चली जाए, चले सुई लगवावे। तनी भर सेवा बर्दाश्त न करे, कहो कि सेवा बर्दाश्त कई दिए। तनी काम करे ना कहो, घर के सुई लगवावे चले हमरे। तब की सुई लगाई दी ना हमरे गोड़े महिया, हम 6 महीना नहीं चल पाए ना। अब आज चला थे फिर हमरे सुई लगवा, कुछ नहीं लगवा सुई हुई। हाँ हे मैया, बड़की जिज्जी का लागत है ज्यादा तबीयत खराब है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी उठा, उठो जीजी उठो, हलो खाना पानी खाओ, हलो लेके आना पट से दवाई खाओ, जा हे बड़े जने जाओ, मुँह ना ताको, जाओ, जाओ पट से डॉक्टर बोला के लेके आओ, जाओ दवाई लेके आओ। अरे हमार बहनी, हम कुछ खा पियब नाई, न डॉक्टर वाक्टर का जरूरत है, जा टिकिया उकिया भले ले आवे, टिकिया वाली कम से कम कहूँ बहाए बहाए तो दिया। अच्छा भौजी, एक काम करो ना, तू खाना पानी खाओ और हमरे सब जाई थे पट से डॉक्टर से दवाई लेके आए, ताकि खाना खाए के बाद तुरंत दवाई खाई लियो। हाँ ठीक है भैया। उठो जीजी, उठो, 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 हलो खाओ, उठो, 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 हम तुम्हें खातिर गर्मा गर्म पूरी छान के जरता लेके आए, फुलौरी ऐसा सब खीर और सब्जी है। उठो हमार जीजी, उठो, उठो। अरे हमार बहनी, पहले नाई बतावे के चाही, कुल बनावती बाटियो। का कही दादा? पहले आप का, पहले नाई बतावे के चाही, कौन बात है जीजी? पहले बता दी तो कोनो बात रहा का? अरे बहनी, कहे के हमार मतलब बा रहा कि पहले जो बताई देती तो वही हिसाबे से इमेजिन करी हम कि अब पूरी खाब तो फिर सब्जी खाब तो फिर खीर खाब। कुछ सोच सोच के बहनी खुश रही तो और भुखिया हमार बाढ़त, हमार भुखिया धीरे धीरे मरी गवा। हाँ, हाँ, बड़की अम्मा सही कहा थी, जब कुछ नहीं पावत देखी तबे तो मरा। हाँ, हाँ भैया, ई बात तो सही पकड़े है। अच्छा है जीजी, उठो, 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 हले थोड़े खाई लियो। बतारा काटब नहीं के जितना लाई हो पूरा खाब, लेकिन तनी भर रुकी जाओ। अरे बहिनी, ऐसा है ना ललका, तू आपके धैर्य हम खाई थे। उठे कहीं मतिया ना आई हमार बहिनी के, उठ पर ये तो गोड़ा में ऐसा लागे कि जैसे का होई गए बाटे। अरे माई, हथवा गोड़वा जैसे टूट जाई, मुड़ा उड़ा जैसे फाट जाई। ललका दखिना खनवा तू पे दियो हमार, मुड़ा उड़ा दबाई दियो। ए कलुआ, अरे भैया, ये गोड़वा दबा बच्चा। अरे दादा रे। ललका जीजी, ई तो बड़ा गंभीर बीमारी है। देखो बड़की जीजी के पूरा बोलिए बदला जाता है। अरे जीजी, चुपाई मारो हमार जीजी, हम इतना सेवा करा जाई तहार के का बताई, तुम्हें कुछ नहीं हो पाई हमार जीजी। इहे तो हम चाहते रहन भतार काटो लोग नहीं कर, इहे चाहत रहन कराई होली के दशहरा भर सेवा। जीजी, कुछ कहे है? लागत है ललका जीजी, बड़की जीजी, आओ बाओ बक्का लागी। हे भगवान, भगवती माई, समय माई, काली माई, डिहार बाबा, हमारे बड़की जीजी का रक्षा करो, रक्षा करो महाराज, जे भी हो रक्षा करो। मानो चाहे ना मानो ललका काकी, बड़की अम्मा कहिया ना, वो वह चुड़ैलिया पकड़िया है। हाँ, हम कुल पूछे हैं, जाने वो वह बात है। बता जरा पूत नहीं कहा, जा कटऊ नहीं का मंजरुआई देता है। मार तू ही मर जाबो वही लागा। नाही दखिना, बात के मानो, ई बात है सही है। जानो कौनो आवाज गए बाटे, बोलाइ के लइके आवा डॉक्टर, डॉक्टर दवाई वाई होइ जाए, ओकरे बाद हम तो कहित है ना सोखै ठिकवाए पइहैं। हाँ, उन्हीं के लगे लइके चलो इन्हें। हम तो कहित है ना ललका काकी कि इनका दवा दुआ दारू तीनों हुए। बट हैजा काटत हुआ भगवती माई लेके चली जाए। हाँ, दवा दुआ दारू, दारू का करे रे? अरे हमार कहे मतलब हुआ कि जे इनके ऊपर है ते तो पी। नाई जीजी, सही कहत है कलुआ, ई है जानकार, दारू वारू चढ़त है, ठीक है, तो अब ये नहीं पिए कि उनके ऊपर वाला तो पीबे करी, तब तो छोड़ के जाई। हे हमार बहिनी, न डरवाओ हो, हमरे बड़ी डर लागत है दादा, इतना डर लागत न करेजवा ऐसे धुकुर धुकुर करत बाटे। विश्वास नहीं परी, ऐसे कुल बात ना करो, जब आई जाए बड़े जने उन्हें तब बात करो बहिनी, अबहीं चुप रहो। अरे चुप नाई बड़की अम्मा, इतना जो फुफुआए गए तो भगाऊ को रास्ता ना, ये घर ही भर में दो दो मरी तीनों जने। अच्छा हे कलुआ, अब चुप हो जा, चुप हो जा, ना बे पीछे से मार ढमलिया जाबे, नीचे जाए परबे। अरे हमरे ढमलिया ना ढमलिया, अगर तू सुरक्षित हो तो ठीक है। अच्छा हे भैया, चुप हो जा, चुप हो जा, तो बातचीत ना कर, चुपाई मारो हो दखिनहा, अपन काम करो जोन करत हो, माता जी का नाम लेके। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय बजरंग बली महाराज, जय बजरंग बली महाराज, रक्षा करो प्रभु नाथ हमरे पयों का। अब तो मझधार में नैया है ये है। हे हमार भैया बहिनी बाबू, अब आप सब बिहान देखो काव भय काव नाई भय, राम जाने।